बताई दी भौजाई। बताओ भैया। आज के बाद ना हम आइब और ना हमार भाई आई आने। हम तैयार करवाई थे डिवोर्स पेपर का कागज, ठीक है? और ओका भेजवाई दी थे, ऊपर साइन करवाई दिहो, तू अपने नंद का हियाँ बैठाए रहा, हम अपने भाई के दूसर शादी करब। बहिनी। का भाभी? ये का मुँह लटकाए खड़ी हो? का कही भाभी, फोन कइके कचुआए हैं, कहत हैं आओ, आओ। आवो? हाँ। अबहीं कहाँ हम भेज पाइब? तो तुहीं बतवाए लो, हम का बताई? अब के लगइहैं फोन, तो हम्मै दिहो बात कराओ, ठीक है? तब हम बताइब उन्हें। वैसे बहन बिटिया कोई भेज दियत है, लागत नाहीं है। कहत रहिन इतना दिन हुईं रहत हियो, सब काव कहत होई। राखे हम हन तो सब काव कही, आ जब हम नाहीं कुछ बोली थे तो दूसर के बोली। तुहीं बतवाए लो और हम का बताई। ठीक है, तो अब्बे लगइहैं फोन, चाहे जब लगइहैं, तो बात करायो, ठीक है? अब वो हमहीं बोलत हैं, तुसे कुछ कही नाहीं पावत हैं। हमसे नाहीं बतवइहैं, तुमसे बोलत हैं, तुम्हें कहत हैं, लड़त हैं, तो हम्मै बात कराओ ना। तुहीं फोन कइ लियो, बतुआइ लो, तोहरे लगा डरात हैं फोन करत। ठीक है। हाँ। चलो, चला जाए खेते कहीं हम। चलो, ठीक है, चलो। चलो। हम दुनियादारी ना जानी थे, ठीक है? कहने एक चक्कर कि आओ तो आओ, फालतू में हम मूड ना खराब करो। हाँ, हमार कुछ ना सुनना चाहिए। हे, का हमेशा कूँ कूँ कुकुरवन खतिन लगाए नहात हो? अब का लड़ा करत ही रे? का होइ गो? मेहरारू बेगन नाय रह पावत हो, चला जाओ ससुरार, ओका आन लाओ। कहाँ से आन लाई जब उनका भौजाई ही कहती कि हम अबहीं ना भेज पाइब? कहथी ना भेज पाइब, आखिर बियाह शादी किहिन ना हिया ससुरार रहे खरती कि नैहरे रहे खरती हो? अरे बात तोहार सही है ना, कई चक्कर कहो हमसे कि हाँ जाओ ले आओ, जाओ ले आओ। जब फोन करी थे, बा उनका भौजाई कहे हैं, अबहीं हमार संउहर ना है, उनके पता नहीं कब संउहर बैठी। अरे उनके संउहरे में हम बाझा हैं, हमार काम होता ही ना है, उनके काम करवावे खरती हुआँ बैठी ही। उन्हें बिलरियो के यहाँ कहि देउ कि चली आवे ना, नहीं तो गिराए काढ़ब अगर आइ गई हियाँ तो। वैसे हाथ ना उठावे के, अब हम छुई ना सकी थे भाई, बड़ा बड़कवा हन। हाँ, तो बात तोहार सही है, लेकिन अब वो कहत हैं कि हमहू घरे अपने अकेले हन, तो हमरे डर लागत है, अब उनका हम डर जाई दूर करवावे। घरे अकेले ही तो बियाह शादी का करे कई दिन ना भाई, राखे रहती। और उनका भैया गया है परदेस, अब उनहू आवे के नाव ना लियत है, ई ना कि अपने मर्द के बुलाए लिया, हुआँ हमरे मेहरारू के सहारे उनके घर चलत। तू जाओ पहले तब बताई। तू जाओ आने, अगर नाई भेजा थी तब ओकरे बाद में यहाँ वहीं से हमें बात करवाओ। हाँ। हाँ। ठीक है, और का, जाइत है हम। जाओ, यही लागे चला जाओ। हाँ, यही लागे चला जाबे। जाओ। हाँ। देर ना करो भाई। ठीक। कुछ पैसा वैसा लिहा हो? रखे हो तो दे दियो, ना तो है 100-200 रुपया है। तुम जाओ, गरज चला लियो वही में, यहाँ पैसा है ना हमरे लगे आए। ठीक है, जाए परी बैंक के पे यहाँ। ना तो मोबाइलिया में और है, बस छुट्टवा। तब जाओ, 100-200 जाओ। रुपया है। जाओ जल्दी आन के लाओ भाई, यहाँ दुनिया भर काम बिलान जात है, बाते गोहूँ वहूँ सींचे खाए। ठीक है, और का? हाँ, हियाँ रही है तो कम से कम लाही में यहाँ हत्था उलझ दे है। तब वो तो है, जब हुआँ वो करत हिन तो हियाँ ना करिहैं। तो करिहैं काहे के ना? गर्ज कही तो करिहैं भाई, उनके ना आए हुए। उन्हें बिलरियो के यहाँ जाओ, घसीट के लाओ तो। हाँ, तो जाई थे। वो बैठ के म्याऊं म्याऊं ना करे। ना आवे कहीं, कहूँ ये टिन पुन किन तो आज चार झापड़ मरबो करब। नाहीं, हुआँ झगड़ा लड़ाई ना करियो। हाँ। बहलाए फुसलाए के हियाँ ले आओ, तब हियाँ ओढ़ेओ। ठीक। ठीक है? ठीक। हाँ, जाओ। या देखो, मेडवाइन बनी बैठी। तू फोन करे रहो, 1 घंटा लागी, आई गयो। हम भाई यह देखा चाहत रहे ना, आखिर तू हियाँ का जोतत हो? बैठो तो बताई का जोतित है। हाँ, का जोतत ही बताओ हमें। सुनो, हम दुनियादारी ना सुना चाहित है। का हुई गए? का ना होएगा, चुपाई मार के जाए, कपड़ा लत्ता पहनो और फट दे तैयार हो निकलो। भाभी कहत रही कि अबहीं गोहूँ वोहूँ सींचे के तो ना जाए। अरे भाई, हम तोहरे भौजाई के ठेका लिहा, हाँ? ई बताओ, हमार बिलाए जाए, ओकरे बाद में तू हियाँ अपन नैहर बनावे बाझी रहा। हमसे न लड़ो, जो भी भाभी हैं, उन्हीं से लड़ो। हम भाभी अभी नाहीं जानित। हमार बियाह तुमसे भवा है कि भाभी से भवा? भले से तो अपने मन कही कि चली जाई हम। अरे भाई, मन कही ना आई हो तो वह तो चाहते हैं कि हमार काम करे वाला कोई रहे भाई। ऐसन कौनो बात नाई है, अब उनहु अकेले रहत ही। अकेले रहत ही? हाँ। अकेले रहत ही तो गाँव भरन का बुलाए लिए? कह दो हमरे दोनों भाई आई हिये रही, और अम्मा पप्पा के यहाँ कहो तो ले आई। हाँ? तो हम नाई जानते, जौन लड़ो, उन्हीं से दिन ठिकाना धरवाओ। दिन ठिकाना धरे वाला काम कौनो ना है। आज यही लागे चलो। हम ऐसा अपने मन से कहाँ गोड़ उठाई ली चली? अपने मन से? हुआँ तो तैयार हो जाती भाई कि आज हमको नैहर जाना है, ठीक है? तो हुआँ से केउ नाहीं कही, हियाँ से सब कही कि चली जात ही अपने मन का। ओहो, हुआँ कोई ना कही, मने गौंवा भर कहत है तोहार मेहरुआ कवन मेरी भैया कि अपने मन से चौथिया नैहरवे भाग रहत है। अबहीं दुइये चक्कर आए ही, आए गए चालू भवा, ओकरे बाद में अपने मन के आवे जाए लाग। हुआँ तो भी एक टांग लेत ही, खट देन बाद नैहरे चल दियो। जाओ उन्हीं भाभी से लड़ो, हमसे ना लड़ो भाई। हमार तो फोनो पे कचुआए रहा तो अब हियाँ आइ गए, हियों कचुआए, पानी वानी पीबो कि ना? ना पिए के हमें पानी धानी, कुल मिला के तू चलो तो चलो, कचुआए ना है, अब मूड सनक गवा तो बताई दी था भाई। नहीं भाभी पीछा है, जाओ उन्हीं से बतुआई लियो, ठीक है? हमार दिमाग ना खराब करो। तोहार दिमाग ना, अब हमार दिमाग खराब होई, भाभी कहूँ तोहार तो अपना हुए, ठीक है? उन्हों बतुआई ली। हाँ, जाओ बतुआई लियो। हमार परिवार हमरे साथे भेजे भाई। हाँ, जाओ बतुआई लियो, हमें जाए में कोनो दिक्कत ना है। भाभी नमस्ते। नमस्ते भैया। का हाल? ठीक है, अपने बताओ, का हाल चाल है? बढ़िया है हाल चाल। वो कहित है कि भेज देओ का। केका भेज दे? अरे भाई, दुल्हनिया का हमरे। अबहीं हम ना भेज पाए भैया, ठीक है? ई काहे ना भेज? हमरे घरे दुनिया भर के काम है, और फिर भेजब तो लागी नाही, कपड़ा लत्ता दियब, चुरिया तरकी पहिनाइब तब तो भेजब। अरे भाई, तोहरे चुरिया तरकी खरती वो हियाँ बैठी रही हैं, चले हुआँ हम खरीद देब, ओकरे बाद में तोहरे घरे काम है तो हमरे घरे काम है ना, हमार भाई बोलत है। नाहीं तो भाई हम ना भेज पाइब भैया, ठीक है? ना भेज पाइबो? हाँ, चाहे रिस रहो, चाहे खुश रहो। अरे भाई, हम नाहीं समझ पाइत है, आखिर काहे ना भेज पाइबो? हम खरीद दी। मतलब है, बताई दी। हाँ। हम भेजे भेज दी। हाँ। बाकी गाँव के मनवे देखिए तो का कहें कि एकरे कुछ अटबे नहीं करा रहा, वैसे भेज दी से। हम जाइत है बाजारी में सब खरीदवा दिया। ना, हमरे घरे ही तो हम पहनाए ओढ़ाए बढ़िया से भेजब कि चार मनई देखाए कि नैहरवा रही तो पाई नहीं। तो ना भेजबो? नाहीं भेजब अबहिन हम। तो दिन बताओ भाई, जौने दिने हम आई फिर से। हमें जब भेजे के रही तो हम दिन तारीख बताइब, अबहिन ना बताइब। अबहीं दिन तारीख बताए दो, उतना दिन में, जितना दिन में तोहार व्यवस्था हो जाए, बस हम आई, बस फट दे लेके चला जाए। अरे काहे इतना अकतान हो? हम अकतान ऐसे हन कि हमरे घरा वाले हमार खून पिए लेत। भैया राखे के तुमका है, घरा वालन से कौन मतलब है? अरे भाई, सब यकमा हन तो घर वालन से का ना है, वो मतलब का है ना? तू चाहे जौन करो भैया, अभी हम ना भेज पाइब। अरे तो भाई बताई दियो, 10 दिन, 5 दिन, 4 दिन, 2 दिन, कई दिन बाद भेजबो? अरे तो हम भेज देबे ना, व्यवस्था होइ जाए तो भेज देबे, ठीक है? ई कुल ना बताओ भौजाई, एक दिन बताओ। एक दिन बताई? हाँ। अच्छा ठीक है, जब हमरे व्यवस्था होइ जाई, हाँ, फिर तो वह बतिया। लगइबे, कह देब भैया ले जाओ। फिर वह बतिया कहती है, तोहार भाई 1-2 साल व्यवस्था ना होए तो हम 1-2 साल बैठा रहबे। ठीक है, जाओ, 15 दिन का टाइम दियो, फिर भेज देबे। 15 दिन ढेर होइगा भौजाई। 10 दिन तो देबो टाइम कि वो ढेर। अरे दसों दिन भाई, काहे नहीं समझत हो हमार बात? घरा वाले हमें जिए नाहीं देते हैं सुकून से। अब जैसे कुल काटे रहा तैसे 10 रोज और काट लियो, ठीक है? 10 रोज ढेर होइगा, तनी कुछ और कम करो। अब ऐसा कम ना होई। 5 दिन बस। ठीक है। हाँ, 5 दिन के बाद हम आए। ठीक है, और का? आओ तब ले जाओ, और का? तुम्हें नहीं बर्दाश्त है तब। तब जाइत है घरे हम। ठीक है, जाओ, और का? ठीक। सुनो ए देवी। का देवता? हम घरे तो जाइत है, तोहरे भाभी 5 दिन का टाइम लेहिन ही। हाँ। और पचवे दिन जब आई तो तू तैयार मिलो, नौटंकी हम ना सुनी, बताए दी थे पहले, ना जे छगड़ियन का ना काटत है, उसे बोटी बोटी काटत तोका। तो हमार कौन गलती, हमरे ऊपर चढ़ा है तू? हियाँ नवाब बनी बैठी रहत ही और सत्यार खात ही, हियाँ का काम देखो, हमरे घर का बिलाए जाए। 5 दिन बाद आए, याद रखियो, 5 दिन, 5 दिन। जा, भेजिहे तब चली आई। भेजिहे, भेजिहे, कुछ नहीं जानत है फलाने। संभार के गाड़ी वाड़ी चलायो। तू हमरे में ना बाझो, ठीक है? तू हियाँ देखो के का चलावत है संभार के। अरे लड़ाई कई के जात हो तो हुआँ ले जाओ, ठुआ के ना दिखाओ। ए, ए, रुक, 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 रुक। हम्मे पता रहा भैया कि तू लाए ना पइबो अपने मेहरारू कहिया। रोए गाय दिहिस होई, बस तू डराई गयो होई वका। अरे वका हम डराई थे। तब काहे ना लेके आयो? मार कैली भैया हुआँ गए ना, उनका भौजाई कहती हमरे व्यवस्था ना है। अरे उनके व्यवस्था में हम बाझा हन भैया, उनके ना अटत हुए तो तू दे दे तो 400-500 रुपया आपन बर व्यवस्था कइ देती। हम कहे ना कि चुरिया तरकी दुनियादारी जवन हुअत है, हाँ। हम सब खरीद के अपने साथे लेके जाबे, कहीं ना गौवा वाले हमार देखिए कि तोहार देखिए। आखिर आवे तो हमरे घरे है। वो सब हम बताए डारेन दुनियादारी, लेकिन मेहरारून के नौटंकी जनते हो। चलो ठीक है, घरे अब मिलित है। सुनाओ, 5 दिन बाद कहीं नहीं। जाओ, जाओ, घरे मिलित है अब। का हो नवाब साहब? का बा? थोड़े जल्दीबाजी में यहाँ रहेन, तो कुछ बोले नाहीं रहा तुहका हम। हाँ। ई बताओ। हाँ। तुहका आपन काम नाहीं बिलगात है? काहे ना बिलगात भैया, कहूँ जाई जान दे दी, वहाँ से ससुरार वाले दुनिया के दुनियादारी बतावत हैं, यहाँ से तू ढकेलत है, बताओ हम कहाँ जाई? अपने ससुरार फोन लगाओ तो, हमार बात करवाओ, के नाहीं भेजत उनके भौजइवा? तब और के है घरा में? उनके भौजइवे जब मलकिन ही। नहीं, अरे हम कहा कि हुआँ से ना हुआँ, परदेसवा से ना तिकड़मबाजी करत हुआँ। हुआँ कुछ नाहीं करत हैं तिकड़मबाजी, हुआँ हमरे लगे लगाए रहे फोन एक दिना, कहत रहे कि हाँ ठीक है, भेज देबे, कौनो दिक्कत ना है, घरे जाओ, मलकिन से हमरे देखो, बात करो। अब जब गएन घरे तब देखो कौन लीला बतावत। तो फोन लगाओ तो। सार मा कमी नाहीं है, उन्हीं कमी है। अरे सार मा नाहीं कमी है, सराज मा तो कमी है। तू फोन लगाओ, हम बात करी थे। अब इतना डरात हुए तो उन्हों सथवे चली आवे। घंटी जात है? हाँ, जात है, जात। ठीक है, ठीक। जब उठावे तब दियो हम्मे। हेलो। उठाइन? हाँ। हेलो। हाँ। पाए लागी। जियो नीके रहा भैया, का हाल चाल है? हाल चाल ठीक है। ई भैया गए रहा आने तो काहे नहीं भेजियो? अरे भैया, 5 दिन के टाइम तो लिया है। ओहो, तोहरे 5 दिन के टाइम में हम बाझन ही, हमार पूरा घर बिलान जात है, खेत बिलान जात है, कहिया भेजबो? अरे भैया, व्यवस्था व्यवस्था होइ जाई तब्बे तो भेजब, के अपन बहिन बिटिया के वैसे भेज देत है। चलो ठीक है, तू 5 दिन में का उन्हें राज रियासत लदाई देबो? जौन हमरे होइ सकी वही देबे। तोरे गौनो में भवरहा और बिहावा में यहाँ खूब उड़ियल दी रहा देखेन है, और ये 5 दिन में यहाँ देखब का राज रियासत तू लदाई देबो अपने नंदिया के यहाँ। अरे भैया, तब कई बात छोड़ देओ, अब के जमाना में देखो, ठीक है? ओहो, अब के जमाना में यहाँ का बताई दादा हो, हम भैया हमार नंगान ना कि साइकिल दे दिहो, और साइकिल नाहीं दिहो, सेतिन में यहाँ बियाह कैले हो, आए हुए बात बतावे, हम्मे भेज दियो का कुछ नाहीं चाही, खाली कोछे चाउर दे दियो बस। ठीक है, अच्छा ये बताओ भैया, तहरे घरे बहिन बिटिया ही कि नाहीं? ओहो, हमरे घरे बहिन बिटिया ही तो हम 12 मास अपने के रखे नाहीं रहित है। तब तहरे घर आई है आना है, तब तू का वैसे भेज देबो? हम तोहरे कहा एक पहले व्यवस्था कई दीत है दादा, और जौने दिन कहिया दिन रखी तो वही दिन भेज दीत है। हाँ, तो यहाँ कोई बहिन बिटिया जिंदगी भर कोई बैठाए ना रही, जब तू वही मेर काम ही करत हो। तू खाली एक बात बताई सरहज, तू आपन काम करवाए के चक्कर में यहाँ अपने नंद का भेजत नाहीं हो बस। अच्छा, जौने समझो भैया। जौने समझो नाहीं, अब से 5 दिन पर तू दिन रखे हो ना? कौने दिन का परी हो 5 दिन? अरे वह बिफैया फैया परी। हाँ, तो बीफा या सूख भरे में यहाँ जाई हमार भाई, और इज्जत से भेज दियो, हमें आवे ना पड़े, नहीं बेइज्जत हो जाबो भाई, का करी हम? यहाँ सब बेइज्जती बहुत देखे हैं, ठीक है? देखे ही हो? और तोहरे बाघ लागत होए जैसे लीलगाय सियार तू का उठाए ले जात होए, तो कहे के मतलब तू चली आओ अपन नंदी के सथवा, उन्हें वही रखिए, तू का हम देखा। देखो, उल्टा ना बोलो। तू जाओ ऐसे, तू ऐसे ना खड़ा रहो, जाओ, जाओ ऐसे से भाई। मुँह बनाए रहा तो पचनी गतिन। चलो ठीक है, आए। और पचैया दिन रखा है तो ये जइहे तो भेज दियो। ठीक है, तना उदमादा ना, जब रही हमरे तो हम भेज देबे, तहरे सबके अकताए हम ना भेज पाई। ठीक है, ठीक। हाँ। अकताए ना भेज पाई, दिमाग खराब है तहार। दिमाग खराब ना रहा, निकल लागत है दिमकिया खराब करत हो। तू रखो फोन। अब 5 दिन के बाद जाबे, रहे दियो। लियो, गुस्सा आई गई। अरे हउक ध्यान परवा में यहाँ काल तो छटक गई रहा रे। अब ई कवन बात होई कि उन्हें वही रखे हैं, ओकरे बाद में तू आयो हम देखब। अरे अब देखे मतलब कि भाई ज्यादा दिन होइ गए मिलन नाहीं भवन, ना हम उन्हें देखेन, ना वह हम्मे देखेन, तो मुलाकात होइ जाई और का। भौजाई दही को हुमुक दे। अरे तू जाओ आपन काम करो, भैये कहिया सिखैबो तू। ई दुई कंडा कहाँ ले जात हो भाभी? अरे बहनी, धई दे दुधवा, देखा ही जाए कंडवा। हाँ, ठीक है, धई दियो। कहाँ जात हो? जा रहे हो, दुआरा बैठा और कहाँ जाब? माने के परी बहनी, तहरे घर का ही कुल जैसा दलिद्दर है। का होइ गए? लगाई के फोन बेरी बेरी कुल अतना कचुआवत है कि का बताई। अब जान पाई है, तू से बता रहन तब तू कारी बड़ा नीक हिन। नीक जानत रहन, निकल अब तो जान पान कि कतना बड़ा कमीना है सब। हाँ, फिर क्यों फोन करे रहा का? अरे तहरे जेठ हुए। बे, उ तो और हरामी बाटे, बहुत दहिजरा पूत खराब है, उहे तीन पाँच करे रहा था, तब वो चढ़ा रहा था। ऐसा लागत है कि उन्हें राखे है, उन्हें सब देखे है। हाँ, वो बड़ा हरामी है। तब तुमका कुछ कहिन तो नहीं है? यह कहत रहे कि कहिया भेजबो, तो हम कहेन जब हमरे पहुँच होई तब्बे भेज पाई। हाँ, तब कहा 5 दिन के टाइम लिहो, 5 दिन में भेजो। तो का कहियो? तो हम कहेन ठीक है, जब हमरे व्यवस्था होइ जाई तो भेज देबे। पचैया तो आवे दियो बहिनी। जौन ले जहाँ तौन देवे जानी। ठीक है भाभी। हाँ। हमें लागत है आज पचैया है तो घरा छोड़ के कुल भाग गई, पता नहीं कहाँ। बैठी था, देखी कहाँ है। अरे कहाँ गई हो हेमा मालिनी? का हुआ भैया? हाँ, भौजाई नमस्ते। नमस्ते। बैठो। ना, ठीक है, बैठा रहो तू। तब तैयार ही? के तैयार है? मलकिन हमरे। कहाँ भेजब भैया, तू तो जैसे कौनो जिद है, ले जाबो तो ले जाबो। अरे भाई, बैठो तब बताई, घाम लागत है वालंगिया। बताओ। कहाँ भेजबो? मनिया भाई, वही ना कहू रहा, 5 दिन बाद आए, आज पचैया है भाई, तब काहे ना भेजबो? व्यवस्था ना हो पावा तो कहाँ भेज देबे? व्यवस्था ना हो पावा? हाँ। ये कौन बात हुआ? कहाँ गई हुए? मतलब, बुलाओ ना। होइहैं घर वाला में है। तो गोहराओ। बहिनी। तू कहती घरा में है, वाह देखो, वाह आवत ही, वाह। अरे तो गई हुई कहूँ। कहूँ गाँव भर में पलहा लगावत ही यहाँ भाई। अरे ना, गाँव वाँव में घूमे में जात मने तोरे रहाइश नाई है। रहाइश ना है? तुसे काव कहना कि पचैया आई, आज पचैया है, तू काहे ना तैयार हो? हम नाई मेन है। तब के मेन है? वाह भाभी है, उन्हीं से बतुआई लियो, जब कोई भेजिए तब तो जाबे। अब दबाई दे कटिया उटिया मर जाबो, ई बताओ, वो सावक रहते तो तू मेन बनी रहती, हियर जाए होते तो दूसर जने मेन हो जात है। तो हमसे न चिल्लाओ हैं, और तोहरे लोग फैसला कई लियो। रुक जाओ, हम भैया के लगे फोन लगाई तो भाई। रुको, सुनो। हाँ। दोनों जने फैसला कई लियो। हाँ। ठीक है, जाए के होई तो बताओ, न जाए के होई तो बताओ। और तू कहाँ चल दियो? हम जाइत है। कहाँ जात? जाइत है सोवे हम। सोवे हमार जात? दिमाग पिराए लाग है एकदम से। अब तो सोइबो, रुक जाओ, भैया को लाए ना सथवा गाँव के बहरवा हम छोड़ आए ना, बगलिए आए हैं। चाहे भैया के बुलाओ, चाहे जेका बुलाओ, से बुलाओ। हाँ, पटीदार यहाँ बैठा है तोहरे, रुक जाओ। कुल सच्चाई बा तोहरन के जानत है। कवन सच्चाई जानत है? रुक जाओ, भैया के बुलाई थे तब बताई। हेलो, हाँ आओ भैया, ये सब नौटंकिया करत ही। वह कहा थी कि ना भेजबे। हाँ आओ, आवत हैं भैया हमरे। तब आवइ दियो, कहूँ डराई थोड़ी हम। अरे डराइत ना है, ये कवन बात हो कि तोहरन के जबान के तनिक भर ऊ ना है। भेजे कहे ना निकला बना भेजब, तारा सबके जिद से ना भेजब। पहले। खुश रहो भैया। अरे ठीक है, ठीक। कहत रहेन। का बवाल ठाने ही? बवाल यहाँ ठाने हन भैया, ये कहत है भेजो। हाँ, हम तो? कही त अबहिन ना भेजब। तो कोनो गलत कहत है? गलत नाहीं कहत है तो उनहू ठीक है कहत है, हमहू ठीक है कही तो थन। तू का ठीक कहत हो भाई, मने 6 महीना से ना हियाँ राखे ही हो, हमरे घर के काम बिलान जात है, अपने घर से होइहैं कि नैहरे से होइहैं, एका बताओ हम्मे। घर से होइहैं, निकल का करी, जब अबहिन नाहीं व्यवस्था है, तब अबहिन ना भेज अरे पाई। तोरे व्यवस्था में हम बाझन भाई, जब होते तब तोहार व्यवस्था ही नाहीं रहत है, तो हम लइन न जाई। ना ले जाओ, जो हमरे अपन परिवार छोड़ दिए, अरे, नाहीं कोई छोड़, तब हम अपने घर का बहिन बिटिया भगाई दिए भाई। भगाए वाली कौन बात है भाई? तब? तोरे? अब वो कहे नाहीं चाही, तोहरे नाहीं अटत है, तो दे रे, 500 रुपया दे, नहीं जाए लेके आवे, व्यवस्था करे और ले जाई हम। बस 500 रुपया हमरे बहुत है, ठीक है? वो राजा महाराजा बनी हो, बताई दी भौजाई। बताओ भैया। आज के बाद ना हम आइब और ना हमार भाई आई आने। हम तैयार करवाए थे डिवोर्स पेपर का कागज, ठीक है? और ओका भेजवाए दी थे, ऊपर साइन करवाए दियो, तू अपने नंद का हियाँ बैठाए रहो, हम अपने भाई के दूसर शादी करब। अरे गुड्डी गुड्डा खेल है। गुड्डी गुड्डा खेल तोहरे लिए हइये है भाई। तू वहाँ से पेपर भेजवाए देबो, यहाँ साइने ना करा जाए। साइने ना कर? हाँ। ए, एक काम कर, ते गाड़ी निकाल, चल देखी ते कितना दिन ये बैठाए रही हैं। हाँ, तू शादी कइके देखाई दियो ना, केस कइ दिया गए, घर बैठे खर्चा दिया और कहूँ ये शादी बियाह ना कइ पइहैं। ठीक है, देखा जाए, वहाँ देखा जाए। हाँ, देख लियो, बान्हा बान्हा ना सरे तो कहो। अरे तू गाड़ी घुमाओ, उनके धमकी से ना डराई थे हम हो। मालिक इनका विदेश कमात है, वही रुपया के धमकी दिखावत। अरे तू गाड़ी और का? घुमाओ तो बताई। ऐसे ना गंधाई गए, फोन लगाए के पहले कही कि भैया आओ, ले जाओ हमरे नंदिया के यहाँ, तब तू बतायो। जाओ, कहूँ कोई गाय नाहीं मारत, वह गंधाई। और वह कई दिन, कई दिन अपने आप के यहाँ संभारे रही है, उन्हों के यहाँ तो याद आई हमरे भैया के, तो अपने पो पो रही है, तब तू अपने कहबो कि आओ भैया ले जाओ। देखा जाए। घुमाओ गाड़ी, चलो हो। बहुत आया हम। शादी बियाह करिहैं, कहि के देखो, ओहू के मजा पाई जाबो। खत्म।